ज्यादा है ना। चल यहाँ से, भाग। का कहा था यार तू? करत है, नहीं तो भाई तुका हम यही जगह गड़ही में ना, दुई बार मुतवाई तो चार दाई हगवाई, समझा कि नहीं? हेलो दोस्तों, हमारा वीडियो अच्छा लगे लाइक करना और शेयर करना, चैनल सब्सक्राइब करना नहीं भूलना। और ज़्यादातर अपने दोस्तों में शेयर करना। और ये हमारे दोस्तों काका हैं, जो हमारे टीम के हैं। काका भी कुछ कहेंगे आज। काका हमारे टीम में आज भर्ती लिए हैं, भर्ती हुए हैं। काका जी का अब यहाँ से हम चालू कर देते हैं। थोड़ा यही कहना चाहते हैं कि आप लोग हमारा सपोर्ट भी करें अच्छी तरह से। हम लोग वीडियो बनाते हैं, थोड़ा उस पर आप ध्यान दें और वीडियो को सपोर्ट करें, चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, ताकि हम लोग और भी ज़्यादा और ज़्यादा जोर तोर से अपना वीडियो और ज़्यादा बना सकें। बस दोस्तों, आज हम सब लोग इतना ही कहना चाहेंगे। बाकी फिर मिलते हैं आपसे अगली वीडियो में एक नई हंसी मजाक के साथ। चला। ए ओ, का करत हा तू? बकरी चराई रहा है। ये हमारा खेत आया है। तो का करी, तोहार खेत आया तो भिजवा देब, कानी हो, परे रहा 10 साल वही में। दिखात नहीं ना का तुका? दिखात तो है, दिखात ना तो ये बकरी कैसे चराई तुम? आलू बोई है ना? ए। सुअर के डंडा बा ना, बोले हम धके बहिन। ए, तनी औकात में रह के बात करे। औकात हो जाया। औकात से समझ लिया। क्या लिया? समझ लिया, फर्जी वाली बात ना करे हमसे। खेते कहाँ चले जाए, जाने ना कहे थी। तो हमारे बकरी जब तक बच्चा ने छोड़ा नहीं है, तो बस बढ़िया ना बताई दी है। बताओ, क्या है? काका जयराम। जयराम भैया। या ससुर बकरी चोरा ली, तो आपन कहा था जो ना बकरी हमारी। का भाई, ये बकरी चुअर ही का? वही लागत, हाँ, देखा है। भाई, एमा तो गड़बड़ बात यार। कहते हैं बकरी है, बताई दी था। का मारे हो? बकरी हमारी। ए भाई, लड़ाई ना करा, आपस में डांट जुर्माना लगी। हाथ न लगाया, जान ले। बकरी भाई जाने ठिकाए ना। कहाँ से आवत है? हमरे घर लगे थे। ए भैया, ना इनके बकरिया है, ना तोहार खेत है, एक हमार पड़ौना बियान है। ए हो, पड़ौना बकरी बिया था का? और कहाँ? क्या बात है? अरे भैया, चला हम देखाई हमरे पड़ौना बियान है कि नहीं। देखिए यार, पहली बार सुना है। तू पहले एक काम करा, बकरी नीचे उतारा। बकरी ना छोड़ा हम। बकरी धर दिया चुप पे। बकरी ना छोड़ा हम। अब भाई फिर शिकायत ने बताई दी। हमारे खेत में काहे आया? कौन तुहार खेत आए? ओ, हमारा खेत आए। इसके समय हमारे खेत में खड़े हैं ना। बकरी धर दिया। तुहार खेत ना भाई? हमारा आई। हमरे भाई का खेत आए। का नाम लिखा है एमा? एमा? हाँ। लेड़ी। लेड़ी लिखा है, लेड़ी है का? वाह, लेड़ी खड़ी है। चुपचाप बकरी धर दिया है, दुनिया भर में कबोधन न सुनाओ हमका, समझा कि नहीं? ये चोरी करा दिखा भैया। अरे गाँव गाँव में क्यों मेहरारू साया हेराए के भाई, नहीं पता लाग उठा लाए। अच्छा, नारा यही, यही, यही के जात यही, यही, यही चल रहा है, कैसे इनका तो चार लौंडे घेरे रहे मारेगा। सही बात है। जपत करे वाले काका जी डंडवा ला तो। अरे भैया, डंडा से ना मारे, हमहू को फसैया का। ई वाला ले लिया। अरे बुढ़ापा मनई हन, हम खड़े नहीं हो पाई। अरे काका, तोहार पहले नहीं ले ला। पाता है। तू का कही थे हम, तू बकरी दी है कि नहीं हमार? आप तो ना दे। फिर कब दी है? दूसरे बियाह तो ले ले, हाँ। एका तू खा डई है तो कहाँ बियाह है? वहाँ बियाह है जो दूसरे वाली है। यार, बड़ा अजीब आदमी है यार, हमरे बकरी हमन के देता है उल्टा वापस। हमरे बकरी बियाह है, हमरे घर में तू ओका कहता ले ले है। और लेब न का तू कहता देब का यार ओका? ये तो हमार है यार। चुपचाप बकरी नीचे उतार दिया, नहीं समझ लिया हो जाए ये बवाल। बकरी ना दिया। देखी कैसे नहीं देता तू आज। का कर ली है तू? हम कोर्ट जाबे तू का लेके, और कहानी हौद में ना बंद करा दीन जब तक, तब तक का खाना ना खा, बताई तो है। चार ठीक कोर्ट रखे हैं पहले का। तो का हमरे लगे कमाए है का? हमहू बहुत, अरे बियाहे में इतना कोट पहिर के गए रहीना है ना कि तीन बार जो ना कोट चोरी भए हैं, चौथैया कोट ऊपर रहेगा, क्यों पहुवे नहीं का। राजा कोट है हमरे। राजा को हो चाहे रानी के, तू पहले हमार बकरी नीचे उतारा। ए, उतर ही है गई। उतार दिया चुपचाप, कही था बकरी हमार। अब हटाओ। उतार दिया, कही था चुपचाप बकरी। हटाओ। ना हटाए तो। हटाओ। लाओ। का लाई? बकरिया। कह दी बकरी। तुम्हें तो कहा था हटाओ। चुप जा, हट जा। हम कह दीन बकरी हमार चुप्पे दे दे। हट जा। बकरी दे दे हमार। बकरी लिए। ए भाई, हाँ। लड़ाई ना करा। हाँ, जा। सुना, अच्छा। ए भाई, बुढ़ापा में नहीं करना तंग करा, दूरी दूरी से बात करा, सब मिला। देखा, हमरे काका नाही। यही घर पर मैं तो चार बार मूत के आया। हम मूत के आए नहीं, पहले जो मूत नहीं करी। हम तो पहले हग आए हैं। तो काहे बरे इतना गंधात पादत तो? गंधात नहीं ना, ये तो है, ये पादत आया। हाँ, तो लाओ, छतिया हमार पकड़ी। इनका का है यहाँ? वो जब तक लाइन न लेकर आए। बिहान से हमें खेतन दिखाया, जान ले। हाँ, हाँ, लाओ। हाँ। दे दिया भैया। लाओ, लाओ, हमार पकड़ी। थोड़ा पकड़ी। वो काका कहाँ तहाँ दीत है? अरे तो यार, काका कहाँ, चाहे हम कहीं, बतिया तो वही होत है ना। दे दिया, बुढ़ापा मनई के बात मानो। काका तहाँ के बेटी। हाँ, दे दिया भैया। अब नहीं कांपत है, बस। देखा था, कांपत है। बुढ़ापा मनई अरे, तू पकड़ी उतारा यार, मान लिया। लाओ। चल, चल। जय राम जी की कह लिया। जय राम काका, जय राम। जय राम भैया, अब लड़ाई ना करया। ये मिली है अपने गाँव में ना, इनका भाई भाई रास्ता में ना गिरा के मारी। नहीं, बताया ना करया। भाग जा हियाँ से अब तू। आया, आया ना, चार ठौर बुढ़वन का बोलवा के, तो इनका कुछ आइडिया नहीं बताया तो हमका। हाँ, पता कुछ आ जाए। आया, आए ना, पहले बता दी हमरे गाँव को। है तोरी की तो।